चने जोर गरम, चने जोर गरम, बाबू मैं लाया मजेदार, चने जोर गरम। चने जोर गरम, बाबू मैं लाया मजेदार, चने जोर गरम। मेरा चना खाए बड़े बड़े अफसर, जिसकी कलम चले सर सर, चने जोर गरम, चने जोर गरम, बाबू मैं लाया मजेदार, चने जोर गरम। गरम गरम है, गरम गरम है, समोसा गरम गरम है। खाओ चना रहो ठंडी में तना, खाओ चना ठंडी में रहो तना। ससुरा धंधा में कंपटीशन बढ़ गवा बा। ए आगरा का पेठा, आगरा का पेठा, आगरा का पेठा, काशी का जलेबी, भुसावल का केला, आइए, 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 सस्ते में ले जाइए, मंदा है, मंदा है। यहू ही आइके लगाए लेहे बा ठेला। बतावा, कौनो धंधा ही नहीं चले देता है लोगन। इतना मेहनत से लाइसेंस बनवाए के 4 दिन पहले केला का बिजनेस करे रहे, वो बंद होइ गया। अब चना का बिजनेस कर रहे तो सामने दुनिया भरे के आइटम लइ आए बाटे। ए ठेला वाले, क्या है? यहाँ ठेला मत लगावा, आगे बढ़ा। तुम्हें कोई दिक्कत? हाँ, हमें दिक्कत है। का दिक्कत है? दिक्कत यह बा कि हम बनवाए हैं लाइसेंस, पैसा दिए ही, और हम हियाँ बेचब चना, तू निकल ले हियाँ से। ले खावा हमार चना, रहा हमेशा बना, ठंडी में रहा तना। तू हमार खाए ला केला, कभो न जाबे रेला। ए, बहुत होइगा बकच्ची, पर निकल ले ठेली ठेला लेके। सरकार से पैसा दइ के परमिशन बनवाए ठेला के, समझा? ई तोहरे बापा का जमीन न होई, सरकारी है, ठेला लगावे के पूरा परमिट बनवाए है, समझा? आ तू ई तिगोड़ा परात में जवन लेके बैठा ना, चाट चना, एका लेके निकल ले। हाँ, एकर कौनो ठिकाना ना है, जहाँ देखा वहीं टिकाई दिए था तीन गोड़े, और वहीं बेचे लागत है, चिल्लाए लागत है, अना चना फलाना डिम्पा। निकला हियाँ से, हमार चार पहिया के बना बा लाइसेंस। तू का सोचता है? बम्बई के गली की तरह हम उन्हें घूमे जाए है का? हमहू लाइसेंस बनवाए है, निकाली जेबा से दिखाई। दिखावे कौनो जरूरत नहीं बा, अब वहीं पुलिस वाला आए, पता चल जाए। ए चने वाले, ए, ए। हाँ बोला साहब। 10 रुपया पैकेट। कइ देई? हवलदार रामलाल। हाँ साहेब। अरे आज हवलदारो साहब आए हैं, तब तो दुइ पैकेट देइ के पड़ी। साहब फटाफट बनाए, 10 रुपया के खियाए। हवलदार रामलाल। जी साहेब। एकर चुरमुरा के ई जौन ठेली ठेला बा, एकर जब्त करो फटाफट। अरे साहब, कौनो गलती होई गई का? गलती? गलती तो हवालात में चलबा तब पता चले। ए साहब, गरीब आदमी है। ओ, मैं सब नहीं जानता। तुम यहाँ क्यों रेहड़ी लगाए हो, ये बताओ। अरे साहब, खाली जगह पड़ा रहा तो लगा लिया है, और का। तुम्हारा लाइसेंस बना है? हाँ साहब, लाइसेंस बना बा। दिखाओ। ले साहब, कागज पत्तर चेक कर लें। हवलदार रामलाल। जी साहब। साहब, एक बात पूछी? हाँ, बोल। आप हमेशा खाली इतने बोलत हिन, हवलदार रामलाल। अरे हवलदार साहब, जी साहब, जी साहब करत हिन। एकरे अलावा और कुछ बोला जात है कि नहीं? हाँ, बोली थी ना वो का। का बोलत हिन? हवलदार रामलाल, इसको जेल में डालो, 6 महीने बाद जमानत होगा और 2000 जुर्माना। अरे साहब, गलती होइ गई, क्षमा कर दें। ले कागज पत्तर चेक कर लें, केका देई? ए, तू जबान लड़ाता है ना पुलिस वाले से, हाँ? जबान लड़ाता है पुलिस वाले से? इसका नाम साहब कल्लू है, बाप का नाम निरहू है, और इसका घर फूलपुर है। और क्या है? इसका लाइसेंस बना हुआ है, लाइसेंस में लिखा है केला बेचेगा एक महीना महाकुंभ के मेले में, चार पहिया ठेला। क्यों बे कलुआ? हाँ साहब, बोले। क्यों बे कलुआ, तेरा लाइसेंस चार पहिया ठेला का है और केले का है, उसका तू बिजनेस छोड़ के ये चने का बिजनेस कर रहा है, हाँ? धोखाधड़ी का कर रहा है काम। बताई साहब, ठंडी में केलवा नाहीं बिचात रहन, बहुत घाटा होइ गया रहन, गरीब मनई है, यही से चना बेचे लागे, एका बेचे तो मनई के फायदा होता, हमरो फायदा होता। मैं वो कुछ नहीं जानता, चल बड़े साहब से बात कर, चौकी में चल। जब बड़े साहब जांच करवाते हैं, एक ठेला गायब रहता है, तो उनको शक होता है कि उसमें कहीं गलत सामग्री तो नहीं यूज किया जा रहा है, और तू ये बिजनेस में बिना परमिट का बेच रहा है। साहेब, हम तो कहे थे इनका डाल देता चौकिया में, 2-4 दिन वहीं पड़ा रहते तो समझ में आवत। अरे हवलदार साहेब, तू मनई नहीं देवता है, जब हमारे तरफ से बोला है, धन्यवाद, धन्यवाद। एक पैकेट तोहका फ्री में देते ही, चुरमुरा खात लाई जा, थोड़ा बहुत बचा रहे लड़कियों को खिया दिया। अबे चुप, रिश्वतखोर पुलिस वाला समझता है का? चल बे कलुआ, तेरे को मैं एक चांस और देता हूँ, तेरे को पहचानता हूँ इसलिए। सुन, कल चौकी में आके परमिट बनवा लेना और 500 रुपये लगेंगे। ठीक है दरोगा साहब, आपको बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद हमको नहीं, बड़े साहब का करना कल। और सुन, अभी यहाँ पे प्रधानमंत्री आने वाले हैं, इसके लिए चेकिंग चल रही। ये झोला झंडी हटा फटाफट इधर से। गरीब मनई है साहेब, कहाँ जाई बेचई? जा परेड ग्राउंड में। साहेब, हमहीं जाई कि ओनहू जइहीं? अरे सरवा, अपना तो फंसबई बा, हमहू फंसाए दिहे। और कौन है बे? ए ठेला, तेरा जगह तो सही है, पर ठेले को थोड़ा पीछे ले। ये फोर व्हील गाड़ियों का पार्किंग है, यहाँ पे नहीं। वो रेड लाइन है ना, उसके आगे थोड़ा सफेद लाइन पे रख। ठीक है साहेब। हाँ, हाँ। साहेब, ए साहेब। अब क्या हुआ? कहत रहे कुछ लेइहीं? हमार नाम है चुलबुल पांडे। हमसे करोगे बदतमीजी तो पड़ेगा डंडे। मैं लेता नहीं, देता हूँ। ठीक है साहेब, कुछ दइन दे। हवलदार रामलाल। जी साहेब, समझ गए। लागत है साहेब बहुत दयालु है, कुछ दइ के जइहीं जरूर, भले कुछ ना खरीदेन, दइ के तो जाबे करिहीं। ऐसे पुलिस वाले कहाँ मिलत हैं? अरे, अरे साहब, रहइ दे, रहइ दे, रहइ दे, होई गवा, होई गवा। नहीं, तुझको ज्यादा चर्बी चढ़ी है ना लेने की। साहब हमारे लेते नहीं है, देते हैं। साहब समझ गए, बस, बस। हे भगवान, हम गलत सोच लिया। हम कहा ऐसा पुलिस वाला दयावान, करमवान पहली बार देखा है, लेकिन ऐसा पुलिस वाला पहला देखा जौन जोगी के भेष में शैतान बा। क्या बोला रे? कुछ और चाहिए क्या? नहीं साहेब। फटाफट यहाँ से हटो, प्रधानमंत्री की गाड़ी आने वाली है, नहीं तो मैं सस्पेंड हो गया ना तो तुम लोगों का कच्चा खा जाऊंगा। नाम बा चुलबुल पांडे, आहन मांसाहारी। क्या बोला रे कलुआ? वैसे साहेब हमार नाम याद रहा था आपके। अबे चूतिए, तेरा नाम मुझे नहीं मालूम है, तेरी शकल कलुआ जैसी है, इसके लिए याद रहता है। अब तू कलुआ है, तेरा नाम भी कलुआ है, तो मैं क्या करूँ इसमें? हम लोग उधर से राउंड मार के आ रहे हैं, तब तक यहाँ नहीं रहना चाहिए, नहीं अबकी बार लट्ठ गिरेगी। ए, और बेच ले केला, आगरा का पेठा, होई गया ठेठा। तहूँ बेच ले गरम चना, बड़ा आए गीत गाए गाए के चना बेचत रहे। हम तो साइड में है, तू बीचों बीच रोडिया में खड़ा है। हट जा ना, यहीं बोकला निकोल लेही तोहार आज। चल परेड ग्राउंड में। हाँ, हाँ भैया चला। अरे यार, इतना ऊंचाई पे दुकान तो लइया लगा दिए, ये कस्टमर अइहीं कि ना अइहीं? सही कहा था भैया, एकदम हम लोग ऊंचे पे अही। हियाँ से देखा था गंगा माई कितना नीचे देखाती हैं। अब मनई नहीं हुइहैं हुआँ, तो हियाँ कैसे अइहीं? अरे मर्दवा, हमार मेगा फोनवा कौने दिन कामे आए? लगाए देता ही चिल्लाई रिकॉर्डिंग करके, और का? केका केका फोन करबे भैया कल्लू? अरे यार भोपा, माइक के बात करता ही। ऐसे साफ साफ बोला करा, चौड़ियाई जाए थी हम। अरे बाबा जी प्रणाम। खुश रहो बच्चा, खुश रहो। बाबा जी प्रणाम। खुश रहो बच्चा, खुश रहो। और बाबा जी बताओ कुछ। भूखे पेट भजन होय न गोपाला, लइ ला आपन कंठी माला। ई तो हमेशा सुनते रही, तो कुछ नया सुनावा। बच्चा, हम कौनो गायक कलाकार नाहीं है जौन तोका हम बिरहा सुनाई, आपन दुख बतावत ही। सुनावा। भूखे पेट भजन होय न गोपाला, लइ लो आपन कंठी माला। हाँ, बढ़िया लगा, अच्छा लगा। ये समझे नहीं पावत है हम का कहे चाहते। भूखे पेट भजन होय न गोपाला, लइ लो आपन कंठी माला। बाबा जी, आपके कुछ चाही का? हाँ बच्चा, समझ तो गयो। 10 रुपया पुड़िया बा चना। बच्चा, मोह माया नहीं करना चाहिए, धन संपत्ति अर्जित नहीं करना चाहिए, ये सब यहीं छूट जाता है। कुछ पुण्य करो। सबेरे तो बोहनी नाय भय बा बाबा जी, बोहनी कराए के आप ही पुण्य करो। बच्चा, हम धन संपत्ति से दूर रहते हैं। अरे, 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 बाबा जी के पैसा के नाम लिया तो पता नहीं कहाँ गायब होइ गए। अरे यार, नकली बाबा रहा हुए, असली बाबा रहते ना तो मांग के नहीं खाते, पैसा दे खाते। हम कई साल से यहीं देखत ही, वहू यहीं देखे थे। ए मनई, ए, का बेचत है हो? मूसे के दवाई बेचत ही। ए मनई, तमीज से बोला। तोहू तमीज से बोला। अरे, ई तो फ्राई किया हुआ चना है। जब देखत यह तब का पूछत यह? 10 रुपया के एक पुड़िया है, कितना देई? हे, वह हुआँ देखा चुंगिया पे 5-5 रुपया के मिलत है, हियाँ माघ मेला में 10 रुपया के देत है, नहीं लूटत है नहीं। हाँ, तो वहीं से लेके आवे के रहा ना, का जरूरी बा हियाँ खाए के? हियाँ खाए के जरूरी बा का? हियाँ परमिट बनवाए है, इतना मेहनत करते है, तो हियाँ तो लेबे कर 5 रुपया ज्यादा। खरीदे को खरीदा, नहीं आगे बढ़ा। ऐसा ही तोहार नेचर रही ना, केहू खरीदी ना। तू का बेचत है मनई? हम कटहर बेचत है मैडम जी, कई कटहर देई? दहिजरा के नाती दुई के दुनहउ आई बहा है नी। एक खिनी का कहत ही नी चना के जगह पे मूसे के दवाई बतावत बा, और एक खिनी केला समोसा के जगह पे कटहर बतावत बा। अरे मैडम जी, जब देखात बाटई, तब का यही में अन्हरानी है? अरे जवन लेके होई तवन भाव पूछा ले। जब रखा बा ठेला पे इतना सामान, हाँ, सौदा लौकत बा तोहका आँखी से, तब फिर काहे पूछत यहा? भाव पूछा तब मालूमो चले कि हाँ, नाहीं पता बा। आ जवन सामान देखात बा, ओके पूछत यहा। तो दई ना दिनाई, तो ना दुनो से हियाँ से कुछो ना लेबे, हम जात है हियाँ से। ले, इहो गाहक भड़काई दिया, चली गई। हम का भड़काए, तू भड़काया। अरे यार, वो लेके मन ना यार, खाली है भाई करे, अरे और का। और बेटा कल्लू, सबेरे से 1 रुपया बोहनी नाहीं भई बा, कुछ फालतू बकवास नाहीं। अरे कुछ काम से आए रहे, बोला। तोर बड़की माई बहुत जीव खाए ले बाटे, का बताई। हाँ, तो ऐसे है ये यार, तो का होई, काम धंधा करबे ना करबे तो का होई? सही पकड़े बेटवा कल्लू, कब से इहे चल्लात बा, एक्के बतिया रट लगाए बा कि जा, जा, माघ मेला में, कुंभ में, कलुआ के लगे, कलुआ के लगे जा, वहीं दुकान दौरी तुहूँ करा। ओसे बतावा है कि सब पहले से व्यवस्था करे पड़त नहीं, भेज दिए से आए हैं, हमहू जगह हेरे, हेर ले, देख ताक के जाई तो हमहू लइ आई, ठेला टुकड़ी लगाई कुछ, 10-20 हमहू कमाई ले, ठंडी में कहूँ काम धाम तो बा ना, और का करी। एक कहावत बा, जब गोहरे लगी बारात, दुल्हा के लगी हगास। इतना दिन कहाँ रहा? जब देखा दूसरे कमाए लाग, तब तोहरे होश चेत आए है। ओकरे पहले तो मजाक उड़ावत रहे। कौनो भी धंधा छोट नाहीं होत है। हाँ बेटवा कल्लू, हमरे समझ में आइ गए। हमरो व्यवस्था करा ही, हमहू साथे ही धंधा पानी करी, अब मजा लेवा जाए महाकुंभ के। हम ठेला वाला जौन परमिट बनवाए रहे, वही हम कल्टी करवाउबे एहमे। आ कल बुलाए हैं बड़का साहब, चला बात कर लेबे, कल आई जाया। हम कल के नाही, आज रात यहीं रुकब टेंटे में। आ सुबेरे ही खाए पी के भंडारा चलता बा, सब फ्री सेवा बा, ई मजा लूटब और का। हम जानत ही, तू घरवा काहे नहीं जाए चाहता? काहे बे? घरवा जाबा तो बड़की माई दबाए के मरही तोका दौड़ा दौड़ा के। और नहीं डर के मारा आई यहाँ भाग के, नहीं जाए चाहता घरे। हम चलत ही। नमस्ते प्रयागराज भैया बहनी लोगन, वीडियो कैसा लगा? वीडियो अच्छा लगा हो तो लाइक करें, कमेंट करें, शेयर करें और चैनल पे नया है तो यहाँ सब्सक्राइब कर दें, घंटा वाले पे जरूर दबाए दें ताकि हर वीडियो आपके पास पहुँच सके। कमेंट में जरूर बताइए भैया बहनी लोग कि हमार चना के स्वाद कैसे लगा।